थोड़ा बाय कीजिए लोग, बाय कीजिए एक बार जरा, ठीक है? तो भैया, तनी नाम बताओ अपन, का बा हो? सरवन कुमार। अरे तेज बोलो यार तुम। सरवन कुमार। हाँ। बैगन ले। आई हो दादा। बोलो नहीं पावत हो लोग, तो कुछ खाना वाना खात हो यार। तो कहियो हमरो गलिया, ललका भैया, तुम्हारा नाम का यार है? एक बार ऐसे रखावत हो बड़े बड़े यार, ऐसे काम चलत है यार। अरे हमारा बुझाता बबुआ चोर होइहैं, बहुत लाताखोर होइहैं। नाम बताओ, नाम बताओ खट से। पंकज कुमार। ये मेरे बोला करो, ये मेरे, वाह, वाह। नहीं, लो, डांस करता देखा वीडियो है। इनका कौन है था? सीके यूपी कॉमेडी चंदन कुमार। भैया, कुछ बोली हो जाता है। कि हमारा नाम पागल बिल्ला है। ठीक है, ठीक है। ठीक है। तो मने यार, तुम तो नहीं बोलो हमारे भैया के चैनल बहुत आगे तक जाए। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। भैया, थोड़ा इधर हल्का, थोड़ा मुस्कुरा दो, देखो। कहाँ है कभी कहाँ है? अरे, अब सुनो, सुनो, थोड़ा ये इधर यार, तुम इधर आओ यार। हाँ भैया, ऐसा है, हाँ भैया। थोड़ा यूट्यूब पर जाइए यार, प्यार दुलार दे, वीडियो देख लेंगे, करो एक बार, ठीक है? भाई। पियावा दुलारे, आय हाय रे सखी, पियावा दुलारे, आय हाय रे सखी। लेला पुदीना, लेला पुदीना। लौंडे उलाड़ी, ये एएस यूपी कॉमेडी नाम चैनल के हैं, ठीक है? तो यहाँ पे बच्चा को भैया, इमा के लौंडा है, इधर आओ, इधर आओ, ये लौंडा। बाबू, इधर आओ। का है नाम बताओ? तुमसे, हाँ, तुमसे तेज लौंडा है, तुम्हारा कहो पटक दे तो फूट जाओ तुरंत तब, है नहीं? लवंडिया लोग चलाएंगे, रात भर डीजे बजाएंगे, लौंडिया। ठीक है, बढ़िया से बोलो तेज, है? तुम्हारा नाम का, नाम बताओ खट से। लवकुश। लवकुश, ऐसे बोले, ऐसे तेज बोला करो। तो तुम लोग हमका जानते हो ना, तो बताइए पहले। जानते हैं। आज भर ढेल दा, ढोढ़ी जाने छील दा। थोड़ा भैया, वीडियो लंबी हो जाएगी, ज्यादा है। ठीक है। अरे भैया, इधर रुको, रुको, इधर आओ भैया। बाबू, तेरा नाम बताओ अपन भैया, क्या है? सिकंदर, बोल। नाम बताओ यार, अच्छा लड़का, नाम बताओ, नाम बताओ। ए लइका तोहरे के पापा कहता, हमरा सैया जी के चाचा कहता, कि लइका तो नहीं, नहीं, नहीं। अरे अच्छा लड़का है, अच्छा लड़का है। ठीक है, जाओ मोबाइल पर बोल दो एएस यूपी कॉमेडी है। इधर, इधर, इधर। हाँ भैया, भैया, बाबू नाम तो नहीं बताओ, का तुम्हारा भैया? तेज बोलो, तेज बोलो। हाँ, अरे। चुक चुक दिया। भाई चले थे, तुम लोग जाओ, मैंने वीडियो देख लो शाम के, हैं? ठीक है। तो भैया, अभी हम इधर है, तो हमका दे मिल के, ठीक है? यार, आई हो यार कि घुसेड़ दी, इधर आओ, बताइए जौन है यार। लपलपी लगाओ तो सारे के, हाँ। हाँ, तो यार, मने ये वीडियो देखा तुम ना, हमका था, क्या बात है? वीडियो देखी था, लाइक, कमेंट सब करी था। मतलब, अत्ते तो कंजूस है कि कमेंट एक कौन है कि एक कह दी 10 समझ लो आज के टाइम में। अरे, कह दे हमन कोई बात नहीं, ठीक है? तो मने थोड़ा बाय कर दो, चलिए आ रहा है, बहुत देर हो गया हमका है। ठीक है। लागे मेकअप पर धुआं मरिया हो जाए, हम गोर बने राजा करिया हो जाए। तो भैया, अभी थोड़ा हम आगे बढ़े हन, तो ऐसे हम कहते ई दो, दो जन मिल गए हैं। ई दो जने अतने इधर आ, इधर यार कि घुसे इधर आ यार, लप लप लगा हो। ई दो जने अत्ते समझ लो कंजूस आदमी है और बेकार आदमी, रद्दी आदमी है कि वीडियो तो देखा तो पता हमका है, मने न कमेंट करे न कुछ करे, करो ऐसे काम चलिए बताओ यार। वे करवे। करियो है? जी। न करो तो समझ लो कसम लो खाओ, अगली बार मिलो तो समझ लो एक बात। तो थोड़ा बोल दो बाय बाय कर दो यार, हैं? टाटा, बाय बाय। गाइस कीजिए, मने लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। थोड़ा सा प्यार हुआ। मने वैसे दोस्त थोड़ा अच्छे यार हैं, ठीक है, तो यार मतलब मिला करते हैं, पर वैसे थोड़ा मस्ती मजाक कर दी हम यार हैं। तो लोग चलित सब यार हैं।